मिजबू हमार। अरे अम्मा, अबहीं तो खाली मंगिया मंगिया तेल लगायन और बार झारन, लावा तिनची मेकअपवो कइ दी। आई लगाए तो है, सेंदूर लगाए दिहु, टिकुली लगाए दिहु, और काव लगउबू? अरे अम्मा, अबहीं लिपस्टिकिया तो लगउबे नाहीं किहन, लावा तिनची लिपस्टिकिया लगाई दी। अरे दुलहिन, यह उमर पर हमरे सबके लिपिस्टिक उपिस्टिक नाहीं शोभा दियत। अब लिपिस्टिक उपिस्टिक तोहरे सब लगावा, जवानी है। हम तो खुदे पान खाए के ओंठ लाल किहे रही थी, हमें लिपिस्टिक के जरूरत ही नाहीं। अरे बड़की दीदी, बड़ी सेवा हुअत बा तोहार। देखत तो है चटकीला बहिनी, केतना मिनहा करित, लेकिन इनके दोनों जनी मानती नाहीं। रोज बैठ जइहें शीशा कंघी लइके, रोज झारे बांधे लगिहें हमार मूड़। एकरे माने दीदी, पतोहिया लायकदार पाए है। हाँ चटकीला बहिनी, पतोहिया तो लायकदार पाएन है। यह जान लिया चटकीला बहिनी, तकदीरिया का हम तेज रहन। दुई पतोह पाए है बहिनी, दोनों पतोह हमार हीरा है, हीरा। यस मिल जुल के बहिनी घर के सारा कमवा दोनों जनी निपटाए लियथिन कि हमका कुछ बोलाइन के जरूरत ही नाहीं परत। और दोनों जनी इतना प्रेम से रहथिन बहिनी मिलजुल के कि जैसे एकदम सग बहिन। भिनौखा 4 बजे दोनों जनी उठी जाथिन बहिनी, घर का साफ सफाई, चौका बर्तन, नाश्ता पानी। कहत है बहिनी, जितना जून तू सोए के उठी ना रहत, उतना जून हमरे चाय नाश्ता कुल बनी जात है। और तब और बहिनी, हम नहाए धोए के खटिया पे बैठी रही थी, हमें खटिया पे खाना मिल जाए बहिनी, खटिया पे पानी मिल जाए, इतना मानत हिन हमका हमार दोनों पतोह है। जब से आई गई बहिनी इनके दोनों जनी, हमका कुछ कराइन का नाय पड़ते, सब इन्हीं सब जनी कई लिया थिन। और जवन हमरे मुँह से निकल जाए चटकीला बहिनी कि ई चीज हम खाबे, तुरंत हमार पतोह है बनाई दई है। जितना जून चटकीला बहिनी तोहरे चूल्हा न बरा रहत हुए, उतना बजे हमरे खाना बनी जात है। हाँ जीजी, भगवान जेका पतोह दिए, त ऐसन दिए। अच्छा हे चटकीला बहिनी, तोहरो पतोहिया त आवे लाग? तोहर पतोहिया करत है तोहर सेवा पाती, मानत जानत है कि नाय? अरे बड़की जीजी, हमार पतोह इतनी लायकदार बा कि हमका 3 बजे खाना बनाई दे दियत है। हाँ? बढ़िया बा चटकीला बहिनी, चाहबई करी। त कैसे आज हमरी वारी बहिरी आए परी चटकीला बहिनी, कौनो काम रहा का? आ जीजी, कौनो काम रहे तब आई, हम तो तुहे मोहाई गए रहने, एक मारा चली आए देखे सुने। अरे तो हम कहाँ कहत है चटकीला बहिनी ना आवा, हम तो कहित रोज आवा हमरे दुआरे, हमरे घरे मनई आवत हमका नीक लागत है। अच्छा जीजी, अब हम चलत है, खेते जाए के बा हमें। अरे बापा रे बापा रे मोरी मैया, हम त मोटका से पूछबो नाय किहन कि तोहर पतोहिया कैसे रहथिन कैसे नाय। मोटका अपने बखान करे लागिन, हमार पतोहिया बड़ी लायकदारी हई, 3 बजे उठी जाथिन, 6 बजे खाना बना के दे दियाथिन। अब कहती रहिन कि दोनों देवरानियन जेठानियन में ऐसनी पटरी खात है कि जैसे बहिन, सग बहिन बहिन रहथिन। एतना बखान करत रही मोटकी अपने पतोहुन का, एतना बखान करत रही कि एकदम सुनत सुनत बहिनी हमार कान पिराए लाग। जेतना मोटकी अपने पतोहुन का बड़ाई करत रही बहिनी, ओतना हमरे छाती पे सांप लोटत रहा। हाँ? घबराई ना मोटका, जैसे अपने पतोहुन का एतना बड़ाई करत रही, वैसे ना हम इनके दोनों पतोहुन में एतना फूट डार दिहन, ना दोनों जनी झोटा नचौवल कराए दिहन, ना इनके घर के बंटाधार करवाए दिहन, त हमरा नाव चटकीला नाय। ऐसन लुकड़ी लगाउब, ऐसन झगड़ा लगाउब कि इनका दोनों पतोहिया आपस में कट मरिहैं। हाँ, जबले दोनों मिलन झगड़ा लगाए न दिया, तबले अब हम चैन से बैठब ना। हमरे सामने केउ अपने पतोहुन का बड़ाई कइ दिए, आ हम पचाई ली, कब्भो नाय। जबले अब मोटकी के घर में झगड़ा लगाए न दिया, तबले हमार नींद सोब खाब सब एकदम भंग बाय। अरे झगड़ा करे बिना मोहे आवे न चैन, बोला वाह वाह वाह। झगड़ा करे बिना मोहे आवे न चैन, बोला वाह वाह वाह। अरे दूसरे के झगड़ा मा बड़ा मजा आवे, बड़ा मजा आवे हो, बड़ा मजा आवे। नहीं देखी लड़ाई होई जाई बेचैन, बोला वाह वाह वाह। अरे नहीं देखी लड़ाई होई जाई बेचैन, बोला वाह वाह वाह। आ मोटका 24 घंटा घरहिन बैठी रहत होइहैं, कभो न कभो त खेते बारी जातिन होइहैं। जैसे ये घर से बहिरे भई, तैसे हम इनके दोनों पतोहन का ऐसन पट्टी पढ़ाउब, ऐसन पट्टी पढ़ाउब कि आपस में दोनों काटी मरिहैं। बतावा बहिनी, जिज्जी के पतोह एतनी लायकदारी हैं दोनों कि पूरा घर संभारी लिहे हैं, जिज्जी कुछ करइन का नाय परत। आ खटिया बैठे उनका चाह मिल जाए, नाश्ता मिल जाए, खाना मिल जाए। और तब और बहिनी, संझा सबेरे दोपहरे मोटका के सेवा हुअत बिया। पतोह तेल लगाई देती हैं, मूड़ मालिश कर देती हैं, बार झार बांध देती हैं, मेकअप कर देती हैं, हाथ गोड़ मींजती हैं बहिनी, सरसों के तेल लगाए लगाए बुकवा लगावती हैं। मोटका जानते बहिनी, यतना लायकदार पतोह पाए गे मटकी, हम तो कभो सोचेन नाई रहन। आ दुई पतोह हमरे हई भतार काटिन। अरे बहिनी, हमका भूज खाई डरावती हैं दुइनो। हाँ? यक्कौ दिन ना अतरा जात बहिनी कि जौने दिन हमरे घरे झगड़ा न होत होए। दुनो भतार काटिन आपस में काटी मारा थिन। बहिरे बहिरे काम बहिनी हम खुदे कुल कइ ली थी, खाली वही बर्तन मांजे मा, खाना बनावे मा बहिनी, जवन कचाहिन करत हिन दुनो कि सोझे हमरे घरे खाना कहियो नाय बनत। कहियो कहियो बहिनी यस मियर दुनो लड़ी जात हिन कि उहो जाए अपने कोठरी में सोई जाए, उहो जाए अपने कोठरी में सोई जाए, हम बनाए बनाए खवाई थी भतार काटिन का। बतावा बहिनी, जब हमार पतोह ना लायकदारी हई, त हम जिज्जी पतोह उनका कैसे लायकदार रहै दी? हमार पतोह है घर फुकनी और जिज्जी पतोह है घर सिरजनी। ये ऐसन तो हम कभो हुवई न दियब। जैसे हमार दुनो पतोह है सत्यानाशी हैं ना, वैसे हम बड़की जिज्जी दुनो पतोह उनका कह दिहन, तो हमारा नाव चटकीला नाय। हाँ? होलिया में उड़ेला गुलाल, भावे रे रंग केसरिया। होलिया में उड़ेला गुलाल, भावे रे रंग केसरिया। जाई बहिनी खेते चली जाई, मटर वटर तूर लाई। हाँ बहिनी, वही निमोना उमोना खाए के मन कहत है। जे दिन मटर बा निमोना उमोना बनवाए के खाई ली, तब के बहिनी निमोना उमोना दिया खा के ना मिले। हाँ मटर वटर। जा मोटकऊ जा, जा तूरा मटर, खा निमोना। वही तू निमोना के तैयारी करा, यहरी हम तोहरी पतोहुन का बर्बाद करी। मोटका तो गइन खेते, अब इनके पतोहुन का हम चली सिखाई पढ़ाई के कराई कटा जुझी। ये बहिनी कौने बहाना से जाई, कौन दिमाग लगाई? हाँ, जात हई कहि दिया हमरे आटा नाई ने, हमका आटा दइ दिया। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। अम्मा नाई है चाची। अच्छा नाई है तोहर बूढ़ा, थोड़ी पिसान लेवइया रहन, तो भगोना उगोना लाया हो तू नाप के दइ दीती। अच्छा हे बहिनी, आटा वाटा छोड़ा, ई बतावा तोहर बूढ़ा तुमका मानत जानत हिन कि नाई? नाही नाही चाची, हमार बूढ़ा हमका हमरे छोटकी का बहुत मानत हिन। तब तो बहिनी तोहार बूढ़ा कलिहा बजरिया से 1 किलो काजू लाइन ही, 1 किलो बादाम लाइन ही, तुहुक देहे होइहें ना? काजू बादाम? काजू बादाम तो नाई दीन हमार बूढ़ा हमका। नाई दीन? अरे बहिनी, एक झोरा काजू, एक झोरा बादाम लइके आइन ही, एकरे माने तोहरे छोटकिन का दइ दीन कुल का? ऐसन बात नाई ना चाची, हमार बूढ़ा चाहे जवन चीज लइके आवत हिन, दोनों जनिक बांट के दियत हिन, कभो दुई आँख नाई करतीन। इहै नाई चाची, चाहे जवन चीज हमार अम्मा खरीद के लावत हिन, दोनों जनिक एक बराबर दियत हिन, भेदभाव नाई करतीन। तब बहिनी कलिहा कजुइया बदमवा लाइन, त काहे नाई तुहैं देहिन? नाही चाची, तू देखिन न पाए होबू, हमार अम्मा काजू बादाम लाइन न रही होइहें, लाए होती त दियतिन जरूर। चुप रहा बहिनी, हमरे आँखी के आगे तोहार बूढ़ा एक झोरा काजू खरीदिन, एक झोरा बादाम, अब कहत रहिन कि हमार छोटकी पतोहिया बड़ी कमजोरी बाटे, वही ताई लइ जात है, वही के दियब खाए। हमरे सामने के बात ही हुए। जैसे तू कहती हो बहिनी कि हमार बूढ़ा भेदभाव नाई करती, तो हम सोची तुहू के देहे होइहें, लेकिन बहिनी हमें लागत तोहरे छोटकिन का कुल दइ दिहिन। सही कहती है चाची, तोहरे आगवे खरीदे रहिन हमार बूढ़ा कजुइया बदमवा। अरे बहिनी, जौने दुकनिया पर खरीदत रही कजुइया बदमवा, वही दुकनिया पर हमहू सामान खरीदत रहन, अपने आँखी के आगे देखेन है। अब कहती रहिन कि लइ जात ही अपने पतोहिया के ताई, तब जब तुहैं दियबे ना कीन, त एकरे माने छोटकी के देहे होइहें कुल। देखा ही है बहिनी, तू सोचा तू हमार बूढ़ा बड़ी नीक ही, कबो भेदभाव नाय करतीन, और तोहरे बूढ़ा कलाकारी देखा, एक जनी काजू बादाम खवावती है, एक जनी झूठाई नाय पूछी। वैसे बहिनी हमसे कवन जरूरत बा, चाहे दिए चाहे ना दिए, लेकिन बहिनी यस करे के नाय चाही। दुई पतोह हैं तो दोनों के एक्के भाव देखे के चाही जानियो। उ तो हम उहे आटवा मांगे आए रहन तो हमरे याद आएगा, तुमसे कह दिया, नहीं तो हमें कवन जरूरत नहीं कहे का। नहीं नहीं चटकीला चाची, अच्छा किहू बताए दिहू, कम से कम हमरे आँखी पर से पर्दा तो हटि गवा। जानी तो गएन कि हमार बूढ़ा केतना पानी में हई। का बताई बहिनी, तुमका बहुत हम मोहाई थी, वही के मारे तुमसे कही दिहन, लेकिन अपने बूढ़ा से ना बताई कि हम तुम्हें बताए हई। नहीं चाची, का करे तोहार नाव लेबे, लेकिन जेतना अंधेर करत हई हमरे बूढ़ा हमरे साथे ना, अब हम जानी गएन। घर से लेके बहरे ले एतना काम करी थी, मने वके भलाई के देहे हैं हमार बूढ़ा हमका। इहे अंधेर बहिनी नीक नाय लागत बुढ़ियन का। एक मनई के माने जाने, एक मनई के ना माने जाने। एक जनी काजू बादाम खावे, एक जनी पूछबो न करे। त चाची पिसाना लियबू? कुछ कौनो चीज में नाप के दई दी कटोरा वटोरा में? रहै दिया बहिनी, वैसे तोहार जीव जरत बाटे। अब जात हई सब्जी भात बनाई दिया, रोटी वोटी बनउबे न करब। बिहान हमरे आए त बनाउब। अच्छा बहिनी हम जात हई। हाँ हाँ जा चटकीला चाची, आवत हई हमार बूढ़ा। अच्छा किहू हमसे बताए दिहू। चला बहिनी, बड़की पतोहिया के तो भड़काए दिहन, एकरे सोला भड़कत बा। अब भाई जब बूढ़ा अइहैं तो खबर लेबै करे। कौनो मौका देख के छोटकियो को भड़काई, तब मजा आवे। नहीं, इतना बड़ा विश्वासघात किही बूढ़ा हमार हमरे साथे। आज से सारा काम धंधा बंद। अब जेका काजू बादाम खवावती है बूढ़ा, जे खाए खाए मोटात बा, उहै कुल करे। खड़ी रही थोड़ी देर, अब्बे कौनो न कौनो काम से छोटकी जरूर निकरे दुआरे, तब वहू के भड़काई दियब। जोगीरा सारा रा रा होली में रंगीले हो गए, जोगीरा सारा रा रा होली में रंगीले हो गए। तूने मारी पिचकारी हम रंगीले हो गए, जोगीरा सारा रा रा, जोगीरा सारा रा रा होली में रंगीले हो गए। अरे दुलहिन, बड़ी रील उल बनावती है। अरे चाची, होली आए बाटे, हम केहन बनाए दी बढ़िया होली वाली रील, हमरा वायरल होई जाए। अरे ए छोटकी दुलहिन, इहे रीलिया बनावे के चक्कर में ना बाझी रहा करा, कुछ औरो देखा करा देश दुनिया में का हुअत बा। अरे चाची, हमारे घर में जौन हुअत बा अच्छे हुअत बा, देश दुनिया हमें देखे कवन जरूरत बा? इहे तो दुख के बात बा हो छोटका कि तुमका पता नाहीं ना कि तोहरे घर में का हुअत बा। अरे चटकीला चाची, हमरे घर में का हुअत बा, एका हम न जानत का तू जनबू? ए छोटका, घर के राजनीति घर के मनइन का नाय पता चलत, बहिरन का मनई के पता चलत है पहिले। ई का कहती है चाची? और का बहिनी, ई बतावा, तोहार बूढ़ा तुहका मानत जानत हिन कि नाय? बहुत मानत जानत ही चाची, जतना हमार बूढ़ा मानत हिन ना, उतना शायद केहू बूढ़ा मनतिन जानतिन न होइहे केहू का। लेकिन हे, जतना तोहरे बड़की के मानत हिन ना, उतना तुहे नाय मनतिन। ई का कहती है चाची, ऐसन बात ही नाय ना। हमार सासू अम्मा जतना हमरे बड़की जेठानी के मानत हिन, उतने हमहू के मानत हिन। भेदभाव नाय करतिन। चुप रहा तू छोटका, अबहीं वही बजरिया गई रही तोहार बूढ़ा, तोहरी जेठनिया के ताईं सोने के सिकड़ी खरीदिन ही। तुमका पता चली? सोने के सिकड़ी? हाँ, हाँ, सोने के सिकड़ी। कहत रही कि सोनवा महंगाई जात बाटे और सोनवा के सिकड़िया बनवाई दी अपने बड़की पतोहिया के ताईं। दे दी धरे रहे, जब मन कहे तब पहिरे। नाही चाची, यस हमार बूढ़ा कहीं नाहीं सकती। अगर उनकी ताईं सोने के सिकड़ी बनवतीन तो हमरिउ ताईं बनवतीन। या छोटका, इहे तो पता नाहीं ना तुहका बुढ़ियवन का राजनीति। हम अपने आँखी देखेन, जौने सोनारा किहाँ सिकड़िया गढ़ाइन ही, वही किहाँ हम बिछुआ खरीदत रहन गोड़े महके। हम अपने आँखी देखेन है, एक तोला के सिकड़ी खरीदे हइन। अरे परी ही 1,25,000 के। अरे मोरी मैया रे मैया, सही कहत हो चटकीला चाची। और का छोटका, अपने आँखी हम देखेन है, वैसे बतवइया नाहीं रहन तुसे, तब के कहन बेचारी इतनी भोली भाली बा, सीधी साधी बा, एकरे साथे अन्याय हुअत बाटे, तब हम बताई दिहन, नाहीं हम बताई थी ना। भले बता दिहु चटकीला चाची, कम से कम बूढ़ा के असलियत तो हमका पता चल गए। हे बहिनी, हमार नाव ना लिहियो, हम बहुत कुछ सोच के तुम्हें बतायन है, तुमका बहुत मोहाई थी, यही के मारा। अब अपने बूढ़ा से कहियो जिन, हमार नाव जिन लगायो कि हमहिन बतायन है। नाही, नाही, तोहार नाव ना लियब चाची, लेकिन जवन अब हमका करे के बा ना, तवने हम करब। और का बहिनी, जब दुई अखी करत ही है बूढ़ा, उनका सिकड़ी गढ़ावत ही है, तुम्हें मनतिन जनतिन नाहिन, तब वैसे करबई करा, टहल वहल करबई न करे। टहल ना, तू तो कहत चटकीला चाची हम कुल करबई, कुछ ना करब आज से। अच्छा बहिनी, अब हम जात हई, नहीं तोहर बूढ़ा आई जइहे तो कहिहे इन्हीं आई रही होइहे बतावे। चला बहिनी, भड़काई दिहन छोटकी का, अब मजा आए जब देवरान जेठान और सास तीनों आपस में लड़िहैं, मूड़ फरवल करिहैं। भल बड़की जीजी अपने दोनों पतोहन का बखान करती रही, अब बखान करिहैं हमरे सामने। चला बहिनी, नहाए धोए के पूजा पाठ कई लिहन, अब लावा दुई कवर खाए वाई ली, तब वही लागे आराम करी। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन, कहाँ गई छोटकी, नाहीं बोलत बा? बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन, अरे का होए गए आज इन्हन का, न छोटकिन बोलत बा न बड़किन बोलत बा। छोटकी दुलहिन, ए बड़की दुलहिन, अरे, आज तकले त यस कभो भवई नाहीं रहा कि हम बहिरे से आई, अपने पतोहन का बलाई, और हमार पतोह बोलई ना। आज का होई गवा, इन्हन नाहीं बोलत हई। चली देखी तो। का रे बड़की पतोहिया, कब से हम गोहरावत हई कि खनवा परस दिया खाई ली, काहे नाहीं बोलत ही रहे? देखा अम्मा, हमार मूड़ बहुत जोर पिरात बाटे, हमार बोले वाला हिम्मत नाहीं कहत बा, वही के मारे हम नाहीं बोले। मूड़ पिरात बा त बतायु काहे ना, दवाई मंगाई दे होइत, सबेरवा बताए होती त। पूछी हुआ कदाई, जब कदाई पूछबे ना किहु त कैसे बताई? अच्छा दुलहिन, खाना बना बाटे, बना हुआ त चल तू दे दे, तू खाई लीत, आ जाए तोहरी ताई दवाइया ले आइत। देखा अम्मा, हमार तबियत ठीक नाहीं ना, हम ना आज खाना वाना बनाए है, जा देखा छोटका बनाए हुई, नहीं जा मांग लिया, हमें बोलावा ना, हमार मूड़ बहुत कस के पिरात बा। अच्छा दुलहिन, मूड़ पिरात बा त आराम कइ लिया, अब दवाई वाई लाई देबे, खाई लिहू तब मिट जाए। जाए देखी छोटकिन से मांग ली खाना। बूढ़ा टूढ़ा नाही त खाना ना तुहे पानी देबे। जेका काजू बादाम ला खावती है वैसे मांगतू ना खाना और पानी। आज उठब ना, चाहे खाना बने और चाहे ना बने, चाहे घर के कौनो काम होए चाहे ना होए, जेका बूढ़ा मानत जानत होइए वही से जाए करावे। अरे मोरी मैया, ई तो छोटकियो वही वाली बाय। या का का होइगा? छोटकी, ए छोटकी, खाना बनाए है, चल परस ठीक नाई ना, हमका बोलावा जिन। त का रे, उहउ ना उठत बा, तहू ना उठत है, त खाना पीना के बनाए? कैसे सब खइहैं? जा तू ही बनाई लिया बूढ़ा। अरे मोरी मैया हो, अब दू दू पतोहू के रहते चली हम खाना बनाई? बनउबू हइये बूढ़ा जब तू या फिकर बूता। का कहत है? का कहब? देखत यहाँ हमार वैसे ना उठे की हिम्मत बा बूढ़ा, कैसे हम खाना पीना बनाई? चला ठीक बा दुलहिन, वनहु के तबियत खराब बा, तोहरा तबियत खराब बा, तब वल्ली रहा, आराम कइ लिया, जात हई हम ही बनाई लिया भाई। अब बने के जाई दवाई वाई लाई दी दूनो जनी के ताई, खाई लिया, और जब ठिकाई जाई तो अपन करी। ठिकाए ताई ठनगन के है बूढ़ा, तुमका सोझ करे ताई ठनगन के है। जौन दुई अखी करत है ना, तुमका जबले सबक सिखाए न दिया, तब तक हम कुछ करे वाली है। अरे मरी माई हो, खाना वाना बनाई लिहन बहिनी, अब जाई दवाइया लाई मनहन की ताई, तब खाना दई दी खाई लिए, दवाइया दई दी खाई लिए, आराम हो जाए, संझा वाले करवाई करिहैं दोनों मिला। दवाई तो ले आन बहिनी, अब चली दोनों मिले के दई दी खाई लिए, और संझा वाले अपन ठिकाइन जइहैं। खाना लिया दुलहिन, निमोना भात रोटी बने है, खाई लिया और दवाइया खाई लिया, आराम हो जाए तो संझा वाले अपन किहू काम वाम। अबहीं हमार कुछ खावे के ना मन कहत बा अम्मा, वहीं धई दिया, और लावा दिया दवाइया खाई ली। अरे दुलहिन, खाली पेटे खाबू अइगुन करे, लिया तिनची खाई लिया तब दवाइया खा लिया, यहीं धई दिया थे दुलहिन, अब मन कहे तो खाई लिहू और दवाइया तब खायू। जाई छोटकी को दई दी खाई लिए, बूढ़ा टूढ़ा नाही तो दवाई लेके आए हैं। अरे जब कुछ भा हुए तब ना दवाई खाई, जब कुछ भवे ना ना तो कवन दवाई खाबे? अब दवाइया फेंक दिया घुरवा में ले जाए के। अरे बहिनी, लागत बा बुढ़िया बड़ा चटकार निमोना बनाए बा। बुढ़िया के समानवा बहिनी झूठे नाही नाही करती रहन, लेकिन बहिनी भूख एतनी कस के लाग बा, एकदम पेटवा में बिलार कूदत बा घपर घपर। एतना टाइम ले बहिनी दोहराए दियत रहन है, आज अबहीं खाना नसीब हुअत बा। लाओ बहिनी खाई, पहले पेट पूजा करी और सब जाए चूल्ही भार में। अरे बहिनी, बहुत मस्त निमोना बनाए बाटी बूढ़ा। अब बताओ बहिनी, कहियो न बनाउब खाना, एनही बूढ़ा से बनवाए बनवाए बढ़िया चटपटाई खाबे। उठा दुलहिन, लिया निमोना भात रोटी बनाए के लाए है, लिया खाई लिया, और खाई के दवाई खाई लिया, अब संझा ले आराम हो जाए। अम्मा, हमरे पेट में बहुत कस के पिरात बा, हमार खावे के मन नाई कहत बा। अरे दुलहिन, दुई कवर खाई लिया, ना खाबू तो दवाइया कैसे खाबू? लिया खाई लिया, खाई लिया, घर में बनाए ही खाई लिया, तब दवाई खा। हे अम्मा, वही धई दिया मुड़वरिया, अब मन कहत खाबे नहीं, हम खाबो अब ना, दे दे भैंसिया का, अब वही दवाइया खाई लिया भाई। अच्छा, यही धई दिया थे दुलहिन, लेकिन बिना खाना खाए दवाई ना खायो, थोड़ा मोर खाई लियो, एक दो कवर खाई लियो, लेकिन खाए तब दवाई खायो। अच्छा ठीक बा अम्मा, तू जा, बोले लागत हूँ तो और हमरे पेटवा में पिराए लागत है, धई के जा, मन कहत खाबे नहीं तो दवाइया खाई लियो, जा। गई बूढ़ा टूढ़ा, जा। भूख तो इतनी कस के हमरे लाग बा बहिनी कि भूख के मारे हमार जीव निखरत बा। खनवा लाई बूढ़ा, इहे मन कहत रहा हबुअट के छोड़ ली और खाए लागी गबर गबर। लेकिन बहिनी अब खाए लागी तो बुढ़िया समानवा ना, तो बुढ़िया कहत कि खाए ताई पेटवा मीठा बाटे, अब ऐसा कहत है कि हमार पेट पिरात बा। अब तो बूढ़ा चलिन गईन बहिनी, अब चलत हई खूब दबाई के खाब। आह, अरे वाह, बड़ा मस्त निमोना बनाए बा बुढ़िया। एतना नीक खाना जब बुढ़िया खुदे बनावत है, तो हमें खाना बनावे कवन जरूरत बा? अब तो बहिनी रोज नहीं बूढ़ा से खाना बनवाउब, अब मजे से खाब। वैसे बहिनी बूढ़ा दुई अखी केहे हैं, कुछ करे धरे वैसे न जाब, और खाना बनावे तो एकदम न जाब। गर्ज कहे बूढ़ा बने के दियबे करिहैं, और किताब जेठनिया से बनवाइहैं। हाँ। जय हो तुलसी माई की, जय हो लक्ष्मी माई की। हे तुलसी माई, हमार दूनो पतोह एतना बढ़िया से रहत रहिन ही, हमरे घर में एतना सुख शांति रही। आज तकले हमार दूनो पतोह हमका एक गिलास पानी लइके नाई पिए देहे रहिन, लेकिन ई 10 दिन से हमरे पतोहन का का होई गा बा कि दूनो एक्को टहल ही नाई करती हैं। खटिया पर से तो उठती नाई हैं दूनो, तो टहल का करिहैं? आखिर हमरे घर में कवन गरहन लाग गा तुलसी माई, का होई गा हमरे पतोहन का? हे तुलसी माई, जौन भव बाधा हुए दूर करा, हमरे घर के सुख शांति वापस लौटाई दिया। पहले हमार पतोहे हमका सुख दे दिहिन, अब हमका खटावत हैं, हमसे एतना काम होई नाई पावत। घर से लइके बहिरे ले गोरू बछरू देखी कि खाना बनाई कि बर्तन मांजी कि कपड़ा छांटी, हम बहुत परेशान होई जात है तुलसी माई। जय हो तुलसी माई, कल्याण करा तुलसी माई, कल्याण करा। का बताई बहिनी, आज 10 दिन होई गवा, हमार पतोहे बिछौना नाई छोड़े हैं। बड़की वही एक कोठरीन में परी रहत 24 घंटा, और छोटकी वही कोठरीन में हरदम परी रहत है। यह नाई न बहिनी, दोनों जनी के दवाई नाई करावत है। डॉक्टर का बलवा के दोनों जनी के चेकअप करवायन, तब कुछ नाई निकरा। दोनों जनी के टॉनिक मंगाई दिहन, दवाई खवायन, इंजेक्शन लगावे कहत रहन, कहिन इंजेक्शन ना लगाओ, हमरे डर लागत है। तब तो नाई लगवाई। एतना दवाई लाई लाई दियत हई बहिनी, तबो ना एन्हन का आराम होत बा। आखिर एन्हन का का होई गवा? आज 10 दिन होई गवा बहिनी, 10वाँ दिन हुए। कब से गोहरावत हई, एक्को मिला उठतिन नाय है। जाई बहिनी, लाई आई मटर वटर खेतवा से तूर के, निमोना उमोना बनाई ली। मोटकऊ नाही त तुलसी माई मनावे आए रहिन। तुलसी माई इनके घर में सुख शांति लइहैं? अरे गरहड़ नाय लाग बा, चटकीला लाग गए हैं तोहरे घरा में, चटकीला मोटकऊ। चाहे केतना तू तुलसी माई के मनावा मोटकऊ, हम तोहरे घर में अब सुख शांति आवइ न दियब। जय हो तुलसी माई की। हे तुलसी माई, हम संझवा सबेरवा दूनो जुनिया तुहका जल डारब, लेकिन मोटकी का कौनो मनोकामना पूरी न होए दिहो। हाँ? हे तुलसी माई, ऐसन झगड़ा लगावा मोटकी या मोटकी के दूनो पतोहियन में कि तीनों आपस में कटी मरी जाए यही घरहिन में। जय हो तुलसी माई की, जय हो तुलसी माई की। हमार मनोकामना जरूर पूरी किहो तुलसी माई। तुलसी माई कुछ करे या ना करे बहिनी, उ तो बाद के बात बा, लेकिन हम सास पतोह में बिना मूड़ फोरवल के मानब ना। मोटकऊ गई खेते मटर तूरे, चली देख आई पतोहियन का का हाल बा इनके। अगर तिनचो शांत होई गए हुए ना, तो हम जाई और आग लगाई दी। और कहा बड़की दुलहिन, का हाल बा? अरे चटकीला चाची, हाल चाल एकदम चकाचक का बा। अच्छा ई बताओ बहिनी, टहलिया वहलिया करत हो घरा के? कुछ ना चटकीला चाची, बिछौना पर से उठी तो हइये ना, टहली करबै। बहुत सही बहिनी, बहुत सही, ऐसे करबू तब बूढ़ा का आँखी खुले। और का चटकीला चाची, दिन रात वही बिछौने पे हमार बीतत बा ऐसे ही थी। बूढ़ा गर्जी कहे वही खाना दिए, बूढ़ा गर्जी कहे पानी दिए, चाय दिए, नाश्ता दिए, खटिया पर से उठबे नाय करी थी। अबहीं कितना चली गई खेते, तब आज दुआरे बैठी है। अब्बे जब जान जाब आवत है ना, तब फिर जाब कोठरी में घुसरी जाब। भले बा बहिनी, जब बूढ़ा दुई आँखी करत है ना, तो ऐसे कराई दिया। बूढ़ा माजे, धोए, बनावे, खवावे, मजे से बैठ के खा। और का हम करे जाब टहल? जेका काजू बादाम खवावत है बूढ़ा, वही आए करे। अच्छा दुलहिन, टहलिए नाय करतिउ, त बुढ़िया गरियावत वरियावत त नाय, कुछ बोलत है कि नाय? अरे हाँ चटकीला चाची, आज बिगड़ी रही, कहत रही कि 10 दिन होई गवा, 10 दिन से तू सब जनी परी है, अबहीं तो सबका आराम नाय होत बा। हम कहन जब बूढ़ा नाय आराम होत बा त का करी? ये सब ना कहा है, धरे रहा एका ठू चैला, धई के सटकाई दिए बुढ़िया का दुई चार चैला, अपने तन तनाई भाग लिए। अब की बुढ़िया कुछ कहे ना, त तुरंत उठा के मारबै किहियो, तब बूढ़ा के आँख खुले। हाँ चटकीला चाची, अब की ऐसन करब। अच्छा बहिनी, चलत हई, अबहीं हमहू बहुत टहल करे के बा। ठीक बा, जा, हमहू जात है भीतरी, नहीं कौन पता कब बुढ़िया आके टपकी पड़े। बड़की से तो मिल लिहन, छोटकी से मिल ली तो बढ़िया रहा। जात है डायरेक्ट ओकरे कोठरिए में हल जाब। अरे का हो छोटका दुलहिन, कैसन बीतत बा? अरे चटकीला चाची, बहुत मजा में बीतत बा जिंदगी। देखा, हमार बात मान लिहू, मजा में हऊ कि नाय? अरे बहुत मजा में हई चाची। अच्छा ये बतावा छोटकी दुलहिन, टहलिया वहलिया नाय करतिउ, तोहार बुढ़िया कुछ कहत तो नाय? अरे आज तवान रही बूढ़ा, कहत रही 10 दिन से बनावत खवावत हई, दवाई लाई दिहन, टनिकौ लाई दिहन, कुल कई दियत हई, तब ना ठिकाती हई। अब उठ के बर्तन वर्तन मांजा, खाना वाना बनावा। त का कही हूँ? का कहब, हम कहन कि अबहीं हमार तबीयत ठीक नाय ना, जब सही होए त बनाउब। अरे हम कहित ना, छपका वपका धरे रहा करा, धई के छपक दिया करा बुढ़िया का। हाँ, तब काम बनी। अच्छा, तई चटकिलिया भतार काटी हमरे पतोहुन का बर्बाद करे बा। तब त कही कि इतनी नीक हमार पतोह रही दुनो, कैसे इन्हन का दिमाग खराब होइगा। एका त हम जानी गएन कि हमरे पतोहुन का बर्बाद करे में चटकिलिया के हाथ बा, लेकिन का ऐसे कह दिस चटकिलिया कि हमरे दुनो पतोहन का दिमागवा पलटी गवा। आज एका अपने हम पतोहन से पूछ के रहब। आज हमका दुनो जनी साफ साफ बताई दिया कि कौने कारण से तूने दुनो जनी नाटक फैलाए है। कवन नाटक फैलाए है बूढ़ा? तबीयत नाय ठीक बाटे, नाय करत है टहल बूत। पहिले त नाय कही हो, तोहरे सबके इतना इतना दिन ले तबीयत खराब होती रही, अब इकट्ठे दुनो जनी तबीयत खराब होई के बा, अब ठिकाई नाय आवती है। कान खोल के सुन लिया दुनो जनी, नेके में नेकी भई और बेकारी में बेकारी भई। अपन इज्जत पानी चाहा दुनो जनी, तो आज हमका साफ साफ बताई दिया कि केकरे कहे में दुनो जनी लाग है। केहू कहे वहन नाय लाग है बूढ़ा, हमार तबीयत नाय ठीक बा त नाय करत है। फिर तबीयत खराब हुए के नाम लिहियो, जतनी दवाई लाग दे है, कुल खिड़की कई पिछुआरे बहाए है, बीन के लाग देखाई। एक्को जनी न एक्को दवाई खाए हो, न एक्को टॉनिक पिए हो, माने हमरे पैसा फालतू बा, पैसा फूक फूक दवाई लाई लाई दिए थे तोहरे सब जनी का। केथुक ता दुनो जनी इतना नाटक मचाए हयू, हमका आज साफ साफ बतावा। जब सोना के सिकड़िया गढ़ाए के दिही हुई इनका, तब ना जानी हूँ बूढ़ा बवाल हुए। सोने के सिकड़ी? कवन सोने के सिकड़ी देहे हई रे? टिर्राही, केका देहे हई सोने के सिकड़ी? दीदी के बनवा के देहे हो, और केका देहे हयू? हे छोटका, बहुत ज्यादा उल्टवासी न बतला, जानी कि नाय? काजू बादाम लाई लाई देहे रही, झोरा भर भर खाई हूँ, आ तब के कहती है हमरी ताई सिकड़ी बनवाए हैं। कवन काजू बादाम? एक ठो मूंगफली त लाग दिया नाही बूढ़ा कहिया अकेले में, आ तू कहती काजू बादाम दे रही। जा, है मशीनियो, अकेले खाए खाए काजू बादाम हजम कइ लिहू, एक्को आँखी नाहीं देखाई, तब के कहती है कि खाबे नाहीं की है। हाँ, हाँ, जैसे तू सिकड़िया चोराए के धइ लिहू, फिर जाबू नैहरे त कहबू हमरे नैहरवा वाले देहे हैं, वैसे हमका जाना थी। अरे हम तोरी खान नाहीं है रे चट्टिनिया कि चोरी चोरी घर ही में काजू बादाम खाए के हजम कइ ली, केउ पता ना चले। अरे मोरी मैया, कवन काजू बादाम, कवन सिकड़ी? ना तो हम एका सिकड़ी देहे हई, और ना एका हम काजू बादाम देहे हई। कहाँ से इन्हन काजू बादाम और सिकड़ी का मुद्दा लइके बैठ गए हैं? ई बताओ छोटकी, तैसे के कहिस कि हम बड़की ताई सिकड़ी बनवाए हई? अब बड़की तैं बताओ, तैसे के कहिस कि हम एकरी ताई काजू बादाम लाए रहे? हमसे चटकीला चाची कहे रही, चाहे चला पुछाई दी। अरे बापा रे बापा, चटकीला चाची त हमहू से कहे रही कि छोटकी ताई काजू बादाम खरीदे रही। अब कुल मामला हमरे समझे में आवा बहिनी। दोनों जनी उठा, उठा हमरे साथे चला बताई। चला चटकीलिया घरे पहिले। चलते ना बूढ़ा का हम डराई थी, पुछाए तो दियबे करब। आज चटकीला भतार काटक झोटा न उखाड़ लिहन त कहीं है वही लागे। अरे मोरी माई रे माई, ई बड़की जिज्जी और जिज्जी दोनों पतोहिया कहाँ हाली चली आवती हैं हमरे घरा में? अरे मोरी माई, कहूँ हमार पोलिया खुल त नाई गए? आपन भला चाहत भाग लिया चटकीला। हे, हे चटकीला भतार काटो, कहाँ भाग है? का बा जिज्जी? ई बतावा तू, कब हम कजुइया बदमवा खरीदे रहन अपने छोटकी पतोहिया के ताईं? आ कहिया हम सोनवा के सिकड़िया खरीदे रहन अपनी बड़की पतोहिया के ताईं? हम कब जानी जिज्जी? तोहरे घर का मैटर हम कैसे जानब? अरे मोरी माई हो, तू ही ना कहत रही चटकीला जिज्जी कि तोहर बूढ़ा तोहरे छोटकी ताईं एक झोरा काजू, एक झोरा बादाम लाग दे रही नी? हमसे कहत रही हू कि तोहरे बड़की जेठानी के ताईं तोहर बूढ़ा सिकड़ी गढ़ा के लाग दे हैं, तुहे नाई दिहिन। हे बहिनी, हम एका कुल कुछ नाई कहे रहन, काहे के झूठ बोलत हयू? अरे बापा रे बापा, ये तो सारा सर पानी पी गई। काहे झूठ बोलत हयू चटकीला चाची? गई रहू हमरे घर, हमसे कहे रहू कि नाई कहे रही? हाँ, हे बहिनी, हमें फसावा जिन एको जनी, हम कुछ नाई कहे रहन। देखियो, सुनियो, अरे ई झगड़ा लगावे गई रही, झगड़ा। हिया अम्मा हे, पकड़ा, भाग यहाँ है, भाग यहाँ है। चटकिलिया भतार काटो, कहाँ भागी है? पहिले तू प्रसाद लइ लिया तब जा। मारा अम्मा मारा, पकड़े है। इनका बल भाई कूटा आज। जौन सबके घर में चुंगली लगा के झगड़ा करावत हिन, आज इनके चुंगली छूटिन जाए। लिया भतार काटो लिया, लिया अब तू लइ लिया प्रसाद। आज के बाद हमरे पतोहन से अगर चुंगली लगायो तो तुहे मार मार के तोहर बकला निकल लिया।